भौजी, पालागी। खुश रहा भइया। भइया कहाँ गए? बाटेन भइया, हवा गोरुआरी में काम करत हन। कौनो काम रहा का? हाँ, काम रहा भइया से। कौन काम बा? अरे बाटे ही काम एखे। अरे हमहू बतावा, हमरे लाए बा कि नाहीं? नाहीं, तोर लाए नाहीं, भइया से बात करे बा ना। अब यही हमें न बतउबा। अरे भइया से बताए देब ना, भइया से तू पूछ लू। अच्छा जा देखा, हवा बाटेन गोरुआरिया कोरी। हाँ, जात ही भइया के लगे। का यार भइया, कहाँ कहे रहा जाए के? हाँ, कहे त रही, पैसवा लिहे है? हाँ, लिए है। कै रुपये बा? बा वही, 100 रुपये बाटे। 100 रुपये में का होए राजू? चलता है यार भाई, तो कहाँ सही। अच्छा। हाँ, वही है। हाँ, ये उठाई ले, तब चल देंगे। जल्दी करा। हाँ, जल्दी जल्दी करत है यार, देखत है। वही नाते समोसा सोचत है, जल्दी जल्दी तैयार होई चली, मार ओर के आवत है। तू पैसे वैसे ले है? हाँ यार, 100 रुपया हमरो लगे बा, 100 रुपया का आइन जाए काम भरे के दोनों जने भरे के। हाँ, ठीक है। का लेवे जात है हो? अरे कुछ ना, जात है, तनी काम बा बजरिया, उनके जात है घूमे टहरे। कवन काम बा? अरे बा काम ने। बबली बंटी त ना ले जात है? अरे नाही राजू, जब देखा तब मतलब कहाँ हमेशा शंकर जी टंगा रहत का? कौन निखिल? सही बात है। नाहीं भौजी, ओइसे बजरिया में से घूमे जात है। अच्छा, झूठ तो नाहीं बोलत है? नाहीं भौजी। कै रुपये लेहे हाथ गया? हम 100 रुपये रे भैया, भैया ले 100 रुपये। 75 रुपये तो नाहीं लेहे हैं? नाहीं, 100 रुपये ले। उतना में तो आई जाए उनकर। अरे का आई जाए उतने में? वो तो आए के बाद तब देखित ना। भगत मनई है, ये सब ना हाथ ना ले, गंदी चीज तो हो, वो बतावा तू अभी। तू ना जानत हा, आए के बाद मुँह सूंघब हम। मुँहा ना, ये सूंघ ले, मुँहा सूंघा। वो तो दिखाए ना, 100 रुपये ले, 75 रुपये काट देबे तो मन 25 रुपये बचे। अच्छा। जात आत हमरो समनिया लिहे आया। मन सामान तोहार हो, रोज तोहार समनिया घटी रहत है। अरे, त हमरो बिना लेहे आया, क्रीम, पाउडर, काजर, लिपस्टिक, चूड़ी, कंगन, कुल लेहे आया हमहू बिना। भाई, अगले महीनवा में तो ले आए है तोहार में कुल समनिया। अगले महीनवा में तो तू लइ रहा 100 रुपया, कैसे खतम होइ गए? अरे राजू, बतावा तो, हम जात है कौनो काम से कहत है तो तुझसे तोहार से शंका बस एक ही चीज में अटका बाटे, समझ में ना आवत कुछ। अच्छा, लिहे आया जात भले यार। चला ठीक बा, लिहे आओ तोहार समनिया, जा तू खाना साना बनवे, और राशन उसन तो ना घटा कुछ? नहीं। हाँ। और निखिल जल्दी ले जाए क्या है? चला ठीक बा, हम जात ही बाजारी। कहो भैया, भौजी बतिया तो तिया लिए ने। जल्दी करा, निकल चली। और गाँव अपने फुरियाई है भैया। हाँ। ने, आई जाए धीरे से। और देखा। ओहो राजू, लेकिन यार ले वाली बतिया ठीक तू कहा था, चला ले लिया जाए। 100 रुपये तू लिहे हा, 100 रुपया हम लिए। अब देखत है, इतना झउआ पर सामान बताए दिए हैं, पैसवा तो कम पड़ी। चला, एक काम करे जाए, आज खाली बबलिए बंटी में काम चला लिया जाए। हाँ। ये तो सब सामान एक बार छोड़ दे ही, भैंसे गोरू वाला छोड़ दे, या एक बात खिया के जाना चाह रहे, जल्दी जल्दी हम लोग खा ले ही, हम लोग तो रच रच चढ़ गया। हाँ, चला भाग चले। हाँ, चला।